अबे ओए! चुप रहा यार, बहुत तेज लाग रहा, सोचे मऊ कैली। का करता हा? हम मरता ही है, देखात ना, काम करता ही। हे भगवान, कहत ही का करत हा? हाँ, सही कहत है। कहत ही का करत हा? ए, देखात ना ने। जा हमरे बहनियों के लिया आइले। का कहत है? जा हमरे बहनियों के लिया आइले। तोहरे बहनियों को हम का हिलाई? पागल हो गई है का तू? हे भगवान, तोका हिलावे के ना कहत ही। जा हमरे मुस्कान के लिया आइले। अच्छा, मुँह से काने में कुछ पड़ा है का? हमरे बहनियों के लिया आइले धान काटे बिना। अच्छा। हाँ। ससुरारी जाई? हाँ। अच्छा, ठीक है, जात ही फिर। केका एतनी बड़ी हिम्मत, हमरे गाड़ी खंडिल दिन दहाड़े खोल लइया, हैं? अगर देख गई ना, गोड़वा हथवा उनका सन कई देब एकदम हम। ओ भैया, जब तू आन्हर हा, तोका देखावे ना करत, केका मरबे भी ना देखे। ते फालतू बोली जिन, मुँह में डंडवा डाल दे, बताए देत ही। हमें कहती यही। बतावा यार, हमरे गाड़ी क हंडिले खोल लइ गेन। हंडिल के खोले ना बा, या ये कहती बाटे हंडिल पिछुआ। घपऊ, का हाल है? ठीक है। का हाल है घपऊ? ठीक है यार। सर, बोलत का ना, का हाल है घपउआ? हाँ, तई ठीक है, बार बार। अरे यार भैया, वो कहती यहाँ जौन पूछत हाँ। कहा थे, का हाल है? ठीक है यार, कहत ही, सुनात ना है। हाँ, वही सुनान है। ससुरारी चले क्या है? जाता ना का, हमसे पूछे आया है? अरे सथवा चलबे ना गड़िया से यार। दा तेरे की यार, हम जात रहे मेला देखे। कहाँ केला देखे बे? केला ना, मेला देखे जात ही यार। केला देखे? केला के बगिया खरीदे का बे, केला देखे जाता है? केला के बगिया उगिया ना खरीदे यार, मेला देखे। अरे ससुरारी हमरे चला, चला यार, सढ़ुआइन के लिया आवा जाए के है। सढ़ुआइन? हाँ। चला यार फिर। तैयार होके आवत ही हम। जा आवा। घपऊ। आ गया। का कहा था? अरे पूछत ही, आ गया? हाँ, हाँ। ले चबिया डाला। का करी? चबिया डाला। चबिया हमरे डालता है, गाड़ी में डाला। ये यार ठठिया यह है का, एकदम पागल ओगल है का? जल्दी करा। ये साल पागल है का? का बा? चाबी गाड़ी में डाला। वही डालत रहे है। अरे गाड़ी में कहत है। अच्छा। आवा चढ़ा। अरे लाई चला तू ही ने। अरे यार हम ना जानी चलावे। द तेरे, हमका दाएं बाएं बताया फिर। ठीक है। या बा। एका पकड़ा मा छड़ी हुआ। तेले के पैसा है? नाहीं मेहरारू, केला के पैसा ना दे, समोसा के। अरे हम केला के पैसा ना कहते, तेले के पैसा। अरे लइ ला आगे पीछे का। बैठा। चबिया आन करे है ना? नाही, उतनी बढ़िया ननवा ना के चाबी। अरे आन करे है? हाँ, हाँ। सेल्फो दाब दे बस। चला यार। सेल्फो दबबे। कल्लू भैया। का भैया? तोरन लगे आए, थोड़ के काम है। बतावा। पंचायत ही है। के था कहो? भैया, केस बताया होता है जिन, ढेर आदमी के ना बटोरत ही, हमरे बूढ़ा बुढ़ऊ आवत हाँ, बस। अच्छा। और मेहररुआ जौन मैं भाग गए। भाग गए? हाँ यार, वही पंचायत ही है। अरे यार, भाग गए, हमका बतउबो ना भैया। अरे यार, उहे तो दिक्कत किया भाई, तो आए तोरे लगे लइके। चला ठीक है भाई, हम पहुँचत ही फिर। हाँ, और कतौ प्रचार जिन किहा। अरे यार, कौनो हुआ तो है मेहररुआ, कौनो प्रोडक्ट आटे का, ओके प्रचार करबे हम? अरे यार, बेइज्जती तो होए। हाँ, तो एक दाँय बताए दे, उतना हमहू समझत ही। चला भाई, आवत ही हम। हाँ, थोड़ा जल्दी आया है। हाँ, सीधा चला आराम से। बस ये रोक दे। एक नंबर कइली यार। हम कहीं ससुरारी पहुँच गया। अबे ओए! चुप रहा यार, बहुत तेज लाग रहा, सोचे मऊ कैली। अरे तो बहुत तेज लाग गया तो का हुआ? हमरे ऊपर कह देता है यार तू। पगलाना का, अगुआ का करता फिर तू? अरे यार, हम ये पहले यार हमारा यार गोड़वा सब पैंट भीजा पूरा। अरे यार, जब देखाता ना त का करी? देखात ना ना का करी? मूड खराब नहीं रही, हम घरे चला जाब, वापस जाए जैसे मन कहे। अच्छा चला। डंडवा पकड़ा। देखा था हमारा पूरा भेज है यार, पता ना कै दिन का तू रोके रहत है। चला यार, बताए देगा, देला मोथ दिहिस। बाएं से। दहिना बावा। ए, दहिने मुड़े का, दहिने, दहिने। बस ठीक, चला दे सीधा अब। बस ये बाएं मुड़े के है। अरे यार, कहाँ है? अरे, अरे, रुक, रुक। लंठ का यार एकदम तू। का भा? कहाँ खेतवा में कुदाई देहा? अरे यार, तुहन कहे बाएं चले के है? अरे बाएं चकरोटवा छोड़ दे यहाँ। कौनो में चली, बतावा। कौनो में चली? घुमाओ गाड़ी। कौनो में घुमाए है ना, ले घुमावा आप। बड़ा लंठ हो यार, एकदम यार। कुल चला आवा का दे, दाएं बाएं बतावत ही। ए! तो का पिछवा लेत हा? आगे आओ, चल बैठा। बस घुमा ले। सीधा चलेगा, सीधा, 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 सीधा। अरे हेमू रे यार, बाएं, बस, स्टॉप। अब वहीं टचीवा ले देते हमरे बुढ़ऊ के। जय राम जीजा। जय राम भैया। अरे यार, अंधा है यार भैया, देख के तू ही पकड़ ले। का हो, ये अंधा है? ए, गंदा ना न बे, बहुत अच्छा इंसान है। अरे गंदा ना यार, अंधा है का? हाँ। हाँ, एकदम बहिरे। चला बैठा। मार डंडो दे दे भैया। अबे तोका हियाँ कौन अंडा दी हम? अरे अंडा ना, हम डंडा कहत ही। हाँ, ले। बैठा। बैठा यार। ए भैया, एहमोर। अरे यार, ऊपर आ बैठते हैं। बैठा, हम पानी पिए के लावत ही। को ता सड़ुनी देखे में बहुत नीक हिया है। तू ही नहीं कहता यार, ता सड़ुनी देखे में बहुत नीक हिया है। का बे? पूछत है, ता सड़ुनी देखे में बहुत नीक हिया है। अरे ससुर, आराम से बोला ना, बूढ़ा मरे सुन गया ना, तो धे गारी चार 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 चार, मैं छोड़िए ना तोका। आराम से बोलत है, तोका सुनात है। हाँ, नीक यह है। हमरे जिंदगी झंड है, का मतलब है ऐसा जिंदगी के, जब देख ही ना सकित कुछ। और जीजा ठीक ठाक है? ना भाई, ठेका ना चलावे यार। अरे यार, ठेका के बात ना करते ही। हाँ। कहत ही ठीक ठाक है सब? हाँ, हाँ, हाँ। कुर्सी तनिक आगे करो। के जीजा अकेले आया है? केला ना लाए सरहज, समोसा लाए, केला कच्चा रहा ना। कहत ही जीजा अकेले आया, दीदी काहे ना लिया आया है? आई मुस्कान के लिया जाए। अच्छा, और दीदी काहे ना लिया आया है? कौन टीवी की बात करती हैं यार ये? अरे यार, टीवी ना, दीदी की बात करती हैं। घरे हाँ, भले हाँ होए। चला ठीक है, ला पनिया पिया, पानी पिया, पानी। यह बा भैया। तैयार यहाँ मुस्कान? अरे तैयार होए कहि देत ही, तनिक जौन आटे गौना में काम है, पनिया पी ले, आवा चलित लौटत ही लिया जाया। कहाँ आम है यार, लावा खाई यार। आम ना यार, तनिक गौना में चले के है। जा कह दे तैयार होए। कहो हे। अरे यार, हम भैया गिलासवा में पनिया लेहे यार, हियाँ बैठा है, तू लोटवा से पी लेहा यार। अब यार, जौन हाथे लाग लाई लीन। अरे घपाऊ तनी देख के काम करा यार, जहाँ पावा था घप से कूद जाता है। कैसे देख के काम करी, आँखी में रोशनी ना बा। अरे रोशनी ना बाटे तो हमरे गौना में बाटी है कि नहीं रोशनी? अरे का मतलब है उनसे हमका मिलके? चला आओ चली जीजा। अरे गौना में तनिक पंचायत यह है एक ही। अरे हम आई लिया जाए खातिर, हाँ, जात ही। अरे यार जीजा, वैसे तू बहिरा, वैसे अंधा। अंधा बोले जिन, होश में रहे तो बताइ देते, काट डाउब भाई हम। ए भैया, हम एहमू वही काटे कूटे के बात जिन करा, जानता है। तो का अंधा कहता है यार? अरे यार, जब देखात ना तो और का कहत तोहका? चला तनिक काम है यार, आवा उठा। आराम करता है यार। अरे गौना में पंचायत यह है यार एक ही। अच्छा। हाँ, चला। एक ही। वहीं। चला, आज इनका बताई थे फोन के, जौन बहुत उल्टा सीधा बोलत रहे, रोब दिखावत रहे ना। अरे, कहत ही शांत रहा। काहे शांत रही? हम कहत ही पानी में ना चलती है, बिटिया घरे चलती है। कवन बिटिया? बिटिया भाग गई, बिटिया उटिया घर ना आई है, चला चुपचाप। तू तो वैसे बता दिया जैसे घरे में रात चरचरात हो, वैसे यूं चरचरात दिया रस्तवो में। के का चरचरात कहा तो ज्यादा बोलबा ना, जाबो ना करब, दिमाग खराब करबा फिर। काहे ना जाबू? चुपचाप चला आराम से। हाँ, तो बाबा तू चली ज्यादा बोलत है। बिटिया घरे चल, तो कुछ बोलबे ना करे जैसे। शांत रहो भाई, कहत ही। चुपचाप चला। तू कहाँ रहा जौन बिटिया भाग गई? भैंस चरावे गए रहे, आए देखत रहबे ना भाई। का करे भैंसिया चरावे गया है? भैंस न चरे, उनके मुँह देखत बैठे रहे चुल्हुआ में। और का बैठत रहबे करबा? अरे तो का अनायासे भाग गए हो? जौन सहुरवा तू दुनिया सिखाए होबे, उहे करत क्या है? का सिखाए ही बोलत है? अरे तू कम गुण के नहीं, तो आज सब जानत ही हम। ए काका, तनी धीरे बोला। जय राम बाबा। जय राम। पंचायत करे आया है, पंचायत की तरह पंचायत करा, समझे कि नहीं? अपने बिटिया के को गलती ना निकली है, सरासर हमरे गलती निकालत क्या तू? हमरे बिटिया के कौन, अब तहरी गलती कुल हम जानत है जैसे है तू। दारू तू पिया, शराब तू पिया, गांजा तू पिया, आए हमरे बिटिया गलती निकाले तू अबहीं। यही बिना छोड़ के भाग गए हैं। का हो टकलू, ई के आ हो? बूढ़ा हमरे। कल्लू, ए कल्लू, कल्लुआ, अबे, का देखा था तू, पंचायत कराया कि और कुछ? असल में यार भैया जानता है, हम यही देखत रहे, जब तोहरे बूढ़ा एतना नीक सूखी हैं, तो तोहार मेहररुआ एकदम लल्लन टाप रहिस होए बे। का हो, ए के हन? हमार पड़ोसी। अरे भैया, पंचायत कराया है, पंचायत करा, हमार मेहरारू ना ताड़ा, समझे कि नाही? अरे यार काका, हम तोहार मेहरारू ना ताड़त ही। अच्छा, ई बतावा, तू का चाहत है? यार भैया, हमार बिटिया इनके हियाँ से भाग जाए, इन्हीं के नाम रिपोर्ट लिखाउब हम। सकल अठन्नी है, चला हाँ लिखावा एयरपोर्ट। एक उल्टा सीधा बोलता है। अरे यार जीजा, शांत रहो यार। अरे यार, एयरपोर्ट लिखावे के बात करता है, औकात देखा। अरे एयरपोर्ट ना, रिपोर्ट के बात करता हाँ। अच्छा। काका, नाराज न होया। नाराज ना भैया, इनके बोले के ढंग होगा कि नहीं? अरे यार काका, हमारे रिश्तेदार हैं, असल में सुनत हैं तनिक कम। अरे तो कहता सोच समझ के बोले ना। अब यार का बताई, कहता ही सुनत हन कम, तबो यार ना समझता। चला हो कि ठीक है, काम वाली बात करत जा बस, हम ये इतना चाहित है। हम कहते हमार रिपोर्ट लिखावे का जरूरत यह है? का करी, तू ही से बताओ भाई पंचो। हम कहत यह है कि भाई जौन सर सामान है, आप लेन देन कर ले, छुट्टी। यो सही कहत है, हमार सर सामान दे दे, और ओकर बाद जौन गाड़ी मोटर दे, ओका दे दे। हमार गहनो न देबे का, जौन लइके भाग गया? गहनवा कहाँ लइके भाग गया? सथवा लइके गए बाटी पूरा गहनवा जौन दे रहे बिया हम। सुन दिया? सुनो तही, केतना देहे रहे गहनवा जौन लइके भाग गए हैं? 2.5 लाख के गहना रहन। तो इतना तोरे बियाह में खर्चा कइ देहे, तोका सब खियाइ देहे है। तो का करे, अपन सामान में ले आए बाटू। तो लेत है ये। शांत रहो बेटा कलुआ, झगड़ा करे आया है, पंचायत करवावे बिना बुलाया है? तो पहले हमार बात सुन। देखा, 2.5 लाख के गहना दीन रहेन। हाँ। 2.5 लाख के गहना दीन रहेन, तुसे का देहे रहे इनके बियाहे में? पलंग एक ही दीन रहत गया है। एक ही स्प्लेंडर गाड़ी देना, वो 80,000 के। बस। और का लेबा, अपन सकल ये देखे है, कहीं चार चक्का मतलब तोहार बहुत हो गया, हमार कुछ ना भाई। हमार सकलिए जिन देखा, इनका सकलिए देखा। इनकर देखा तही, तोसे सही है। हाँ, हमसे सही है। हमरे सकल के ऊपर जाबो जिन करया। चला ठीक है, सब बात छोड़ा, हमका हमार मेहरारू लाइके दे हेर के बस चाही जहाँ से। कवन मेहरारू? जौन भाग के गए बा तोहार बिटिया दू जने के। अरे हेर के लाउब ना, अच्छे ढंग से समझौता करो, घबरा जिन तू। बिटिया हमार तोहरे खियस गब, तू हेर के लावा हमार बिटिया, हम सब लाइके ना देब तोहका, समझे कि नहीं? अब कहाँ हेरी ओके, कहाँ आशिक लेके भाग है? चाहे जहाँ गई होई। एक बात यह है, तोहार सारा गुण जान ला तोहरे बिटिया के अंदर रहन, जैसे तू चरचरात यह ना, वैसे तोहार बिटियो चरचरात रही। एका रोज मारई ना, हमरे दुआरे तक सुनात रहन है। का करे सुनत रहे, जिन सुने होते। गजब मेहरारू है यार। यह सहरो रहन जौन भाग के, दूसर ना। अरे सुनता भैया। का? भागी हुई लुगाई और टेंटे के रजाई दोबारा मिलती ना। ए बाबा, ज्यादा ए भैया, हमू बात कर रहे हमू। कहाँ? आवा, सामने आवा ना। हमू ऊपर ही कराओ रहा है। अरे शांत रहा यार, देखात कम उनका। अच्छा, देखात कम का? ए, चुप रहो बे। देखा, हम जौन कहा तही उतना सबके कैले जा, लिखा पढ़ी के साथ। अच्छा, हमार कमी है ना? हम कमी केहू को ना बतावत ही, कमी तोहरे बिटिया के रही। हमरे बिटिया के कमी है। हमरे बिटिया के कमी ना रही, बता देत, मैं बिटिया के ऊपर जाया जिन तू। तू देखत रहो ही अपने बिटिया का, कैसे रहती है, कौने चाल चलन से रहती है। तू देखत रहे का हियाँ चोरी चोरी मार बिटिया का करता है? का हो? हाँ। झगड़ा काहे होता है बे? अरे यार जीजा, पंचायत में और का होए, झगड़ा ही होत है। काहे बिना? अरे इनका बिटिया भाग गया है, मतलब इनके अरे यार, दैया। इतना देर से जानता सोहर होता है का ही है? ए, तू जने का सुनता है कि आम हिलावा जाता है का? मेहररुआ नीक रही। जैसे यह बाटी सामनवा, एनहू से लल्लन टाप रही से। अरे भाई, एकदम नागिन। सुन ले। यार। ज्यादा नागिन जिन बोला, बताइ देत ही। अरे यार जीजा, शांत रहा, बहुत रद्दी मेहरारू बा। ए, कबड्डी खेली है, आवे कह दे। अरे कबड्डी ना यार, बहुत रद्दी बा। काउ कहे तू, काउ कहे? ज्यादा बोलबे ना, जवनी खींच के हथवा में रख देबे। अरे दादा रे, लाओ रखा। ज्यादा हमसे बकवास जिन करबे, हमका जनता ना है, बताइ देत ही। ए पंच, नहीं बोले। थोड़ा होश में रहा। अरे जाए दे भाई, झगड़ा जिन करा। अरे यार, जवनियत कहत यहाँ। तू चुप रह बस। सुनम तोहरे फेर रहा है हम। जौनी जगह बोर देब ना, निकरत पहाड़ होई जाए तो आ सब एक है। देखा त कब्बई बोल के बहाए देता है। कहाँ डंडवा बिचवा में डावत है? यार भैया, झगड़ा जिन करा, अगर मेरे सोने की ईंटा बैठा देबे ना, तब वो सार छलांग नालिन में मारत हो। बस उहै चीज, उहै चीज इनके बिटिया करे बा। हमरे बिटिया के ऊपर जाया जिन, बताइ देत ही सब जने के। अरे हम कहाँ ऊपर जात ही? हमार आँख दीदा ऐसे नाहीं ने। तोहार सहुरवा ऐसे बा, तू का जाबा? तो ई बतावा, हियाँ झगड़ा करे आया है कि फैसला करावे आया है? साफ साफ बता दे जा तुमसे। चला आवा, चली। हाँ यार, लेट होता है ना। हमका जाए क्या है यार? अरे तो यार, कुछ फैसलवा कइ दे तब जा यार, अकेले तो हमका जानता देखते आप हैं। कौन फैसला सबे ना करवा पाई है, फैसला तो ओका करवा के दिखाउब हम। अरे जा, चला दूर है। करे खोज कइल है। कइ ले। देखा? जा। आइयन धमकी दे हमका। हाँ। मेहरारू के मुँह बंद ना करावत है, फैसला करा। नाहीं, उल्टा सीधा बोलिए सब केहू। कौन बोल दिया उल्टा सीधा? शांत रहा बस, तो तू इतना जान ले। शांत है दुआरे, इज्जत कर। चलो उठा बताई। दमाद बना है, दमादी के एकदम ई बकवास है। कौन? काहे तू बूढ़ा बनी है, जैसे बोल दिया, इतना बूढ़ा बोला तू। मेहरारू ऐसे बोल दिया, बिटिया बहुत तोगड़ रही हुई। अबे तकल, ई बताओ, यही खान तोहार मेहरारुआ बहुत चरफर रही का? अरे नहुस नीक रही देखे में। अरे देखे में ना सारे सहुरवा हम पूछत ही। बोलाओ में नीक रही, सहुरवा ना रहन। तब भागिन गई। का बा, पार्टी उर्टी रहेगा आज? रात हो रुक जाए, हमका ना दिक्कत है पार्टी। यार इनका मेहरारू भाग गया, तू पार्टी की बात करता है यार। तो का चर्चा करता है यार? कुछ ना करता ही, चला। का कहत है यार? अरे यार, सब पुलिस उलिस न बुलवा दे यार गाँव। अरे तू थमा रहा यार, चाचा विधायक, हाँ टेंशन जिन ले यार। ठीक है, ना तोका बुलवाए है। हाँ चला। ए, हमू भैया। कहाँ गऊ? तैयार यहाँ? हाँ, तैयार बाटी। लियाई के आवा। कहाँ पछड़ा रहा था तू यार? जीजा कब पहुँचौबे? हम उनका हियाँ नचावे लिया जाता ही। बताओ ता नचौबे, नचौबे कह के। नचावे के बात ना कहते, कहते कब पहुँचौबे? अच्छा, धनवा कट गए तो? चला ठीक है, तनी जल्दी पहुँचाए दे है। अरे गाड़िया घुमावा, रुका हम घुमा देते हैं। आवा। गड़िया तुहीं ले चला यार। यार हम चलावा नहीं जाए तो हमसे पूछा था गड़िया तुहीं ले चला। अरे तोरे सड़ुआइन पकड़ के बैठाऊ के पड़े ना। यार ई बतावा। हाँ? ए अंधा है कैसे यार चला लेंगे अबहीं यार? अरे फिर नहीं चला के लाइन भैया, इनका दाएं बाएं सीधा सब बतावे के पड़त है हमका। देखे रहना कतौ गिरावा। नहीं, बहुत अच्छा ड्राइवर है। चला। जा बैठा। सीधा चल, तहीं बाएं लगे दाएं चला गया है। जय राम भैया। अरे भैया, हेमू रही यार। जय राम। पकड़े नहीं, चढ़ाए दही है। हाँ, चला। बस दाएं, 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 सीधा।